का रे हे माई। का बेटवा? आज सबेरे तोके का बताए रहे? का बताए रहा? कहे है कि छोटका का देखवारी अइहैं और तू यहाँ बैठ के भूसा हलोरत हऊ। तैयारी वारी ना करे के? सही कहत है बेटवा। सही कहत है, देखत हऊ रान परोसी कुल देख के जरत हैं, तबो तोहरे कुछ समझ में ना आवत बा। तो जरत हैं तो जरे दे, तोहार काव बिगड़त? तोहार काव बिगड़त बा? तू अपने कमवा फोकस करा ना, जितना बताई उतना करा ना। जाए के मनई ना, उनकर सबके लगावा। चला ठीक है। बिछौना सिछौना चला, तकिया चल, अच्छे से इज्जत करा। चला उनकर सब तैयारी करे, चला। तोहें तो हम्मे बतावे के चाहे और हम तोहें बतावत हई। चला बेटवा, तू बड़ा हया है, तोहे बताए हई करे। बिछाई देई, अबहीं आई जाई दन से। का हो अम्मा, बिछावे लागू? हम तो हइये ही ना, हम कहीं ना लेत। अरे दुलहिन, तब कवन इतनी अच्छी बात तू कहत हऊ? बिछाओ, बिछाओ। हाँ, बिछा देते हैं। इतनी सहूरगर हो, इसे तोहरी की नाईं तोहर देवरानियो मिल जात ना, तब का पूछे के रहा? मिल जाए, काहे ना मिले, हम तो चाहते हैं अच्छी मिले। ऐसे तोहरी की नाईं करतब सहूर, ऐसे तोहरी की नाईं अच्छी मिल जात ना, तब तो जान ल कि हम पार रहे अच्छी। हाँ, निक के मिले, हमहू चाहते हैं निक के मिले। अरे हे दुलहिन, हाँ। चला अंदर चला। ठीक। आई गएन वा। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आवा भैया, आवा, बैठा। बैठा, पानी वानी मंगाई, पिया। अरे पानी वानी जिन पिया, हम बड़े जल्दी में ही। पानी वानी जिन पियावा, थोड़ा दिखाई देता बस। अच्छा, मतलब बड़े जल्दी में, लड़किया दिखाई चलबे? हाँ, हाँ। चला ठीक हो भैया, बैठा, तब हम लड़किया बुलावत है। बुलावा। अरे भगवान, के करे घरा आइ बे? लागत केहू आइ बे का? हे भगवान, घरै के इज्जत निक रहा, कम पा इज्जत बढ़िया रहा। का जानी कहाँ चार चार मनई रोज आइके पहुँचे रहतन, हमरे घरे एक्कौ मनई नाहीं आवते। के है, आई देखी ते? और ये बड़ा स्टैंडर्ड स्टैंडर्ड हैं। मीठा उठा खाए, नाद बात ना लागत हन। केहू बाहरी मनई है। पूछी के? ए माइया! का रे? ते काहे बरबरात है? यही आवते। काहे बरबरात है? बरबरात है। देखत है चार चार ठे गाड़ी खड़ी ब्या, गाड़िया के नउआ का हो देखत है, उज्जर उज्जर कुल गाड़ी खड़ी है। देखत तही माई। हमरे दुआरे एक साइकिलो नाई आवा, चार चार गाड़ी खड़ी बे। तू नहीं महर गाड़ू पढ़त लिखत नाई बाटा कायदे से। ए माई। के है रची देर नहीं आखौ? वह देखा, ओकर देखवार आई है का छोटकी के? ताकत है का, बुढ़ाई गया का हमारे? छोटकी के देखवार आए हैं, छोटकी के उनकी। देखवार? हाँ, लागत बा। अरे मोरे माई, अरे भगवान, कहाँ तू बाटा? भूकंप आ जात नहीं, घर गिर जात नहीं के रहा। सही से नाय मनाई पावत क्या तू भगवान के? सही से नाय मनाई पावत है। खटिया पर है तबे पियरका लोटा लेके दौड़े लागे से जल दे, नाय मनाई पाए। तू नहीं मेहुर गाड़ू पढ़वा लिखवा ना कायदे से। हमरे घरे एक गमछो लेके नाई आवा, झोला में एक बिस्कुटो लेके। देखा था कई कई बैग टांगी बे गाड़ी में। माई देखत तही। ए माई। का? हमरे भूख लगी बा। हम जाते तोहरे खाना खाए। देख रही है भगवान पेट ही दे हम जाते खाना खाए। चलो खाए ले, खाए घूमे। खाना ना दे, पढ़े कह दे, पढ़े लिख तब देब खाना। नहीं, हमका खाना चाहिए। खाना चाहिए? हाँ। हाँ, पढ़ा लिखा जी, कहे कमाए इतना खाबा। ऐसे रहे, कच्चा कच्चा ही रह जाए का? जब पढ़ाई में मन ना लगत का करी? हाँ, जिंदगी हमार जार यही पुगरा पालत पालत हम जाते हैं। तू बरबरा। लागत तोहरे समय में बीत जाए। बरबरा। ये कढ़ाई एक नदी गड़े भगवान पेट दे दे हन इतना बड़ा हो गया। नहीं कहा कमाई धमाई। हे, बतावा ले, इनके बेटवा के बियाह हो जाए, हमार बेटवा ऐसे ही रहे। A few moments later. का बा? लजात नाई है, बार बार बाहर निकर निकर जात बाटा। केथक लजाई? नदी गाड़ू तोहार छोट बा, एक बियाह होई जात बाटे, और तू रड़ुआई मारे जाबा का? दिमाग लगाओ कौनो। दिमाग का लगाई? वही रथे बैठ के जाए बतावा, वही तू बराती बन के जाबा, तोहरे शरम नाई लागत है, डंडा ऐस होई गया। एक काम करा, जाए के ना कुछ उपाय तू ही लगाई दे, बिगाड़ दे। बताई हम दिमाग लगावत है। उल्टा सीधा बताई ना कि लड़कियों शराबी बा। तोहार बुद्धि काम करत, हम बताए तब। चला हम बियाह कैसे ना कैंसिल कर दे। हाँ। हाँ। हाँ, तू जा, हम हो जाते तनी के। नहीं, बड़ी बेइज्जती होए, सब कहे बड़के बियाह ना आए बे, और पट्टीदार में छोटके बियाह होई गया। तो जा, तोका जोन करे के करा, हम तनी जाते घूमे। घूमे जात है। हाँ। ये तू करबा करबा, मनई नहीं, अब बस, अब कमा धमा कुछ बनाई बिगड़ाई। निमहर गाड़ू, एक कमाई हमसे इतना होई। भरी टंकी एक न्याय तोहार। हमसे इतना होई। हड़िया हूँ। हम जात ही, तू जा, जोन करे के तोका करा। बज्जर नालायक हमरे कोखी में पैदा भवा, ना पैदा भवा तो बल्कि सही रहा। अरे बोला बतियाइत लेहन। चली, हमहू चली, धीरे धीरे निकरी। हम बियाह होई न देब। हमार बड़ बेटवा बिना दुलहिनी के रहे और पड़ोसी के बेटवा दुलहिन लेके आए, हम कतई बियाह होई न देब। हमार बेटवा रड़ुए मरे हो, हमरे जिनते। माता जी, हमें आप बेटवा एकदम पसंद है। अच्छा। अच्छा माता जी, चलत है। अरे भैया, बैठे, हमरे बेटउआ का आवे दे। अच्छा, आवत। अच्छा भैया, चलत है। चला भैया, कौनो बात ना हो, फिर जवन होए, फोन से बात होए। हाँ, हाँ भैया, एकदम। चला ठीक। हमें एकदम पसंद है। अरे तो एकदम कौनो बात ना भैया, बस खरवास बीते दे, ओकरे बाद हम पूरा आगे कार्यक्रम बढ़ाए देई। चला ठीक। ठीक। हे भैया, हे, हे, रिश्तेदार हा, नात बात हा, तई सुने जाए, रुका, रुका। हे दखुआन महाराज, हे, हे, सुने जाए, हे भैया, हे, हे। अरे तोहरे फायदा भी ने बलावत है। अरे रुका, अरे रुका। हाँ, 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 बोला। का भे? भैया, ई बतावा, तू सब लड़कियां देखे आए रहा का? हाँ, लड़के देखे आए रहे। तू पूछे का चाहत हऊ? कहो भैया, तोहार लड़की पढ़त लिखत बा? हाँ। अच्छा, तोहार लड़कियो पास होइ गया? हाँ, लड़किया एकदम पास होइ गई। भैया, कौने आँखी तू लड़किया देखा है? हमार बात माना ना, तोहार बिटिया फंस जाए। उ देखही में निक बा, देखे होबा, खड़ा रहा होए, त ऐसे ऐसे एक आध दाईं हिल रहा होए। सही कहा था वो। ए, तू कौने आँखी देखा? ओकरे अखिया में हल्का से करिया होई बा, ओकर नजरिया कम काम करत है। अच्छा, जना तू हमार आँख खोल दहू। अरे मोरे बाप रे बाप, कितना भूल करे जात रहे। और कुछ बताओ करे। ऐसन देखा था जैसे लागत हमसे खाली मार पोलिया ही लिया था। और का कहत रहे ना? हाँ? अरे भैया, ऊ दारू पी के धरे धरे लोटत है। और पता न कई लड़की से फोन पता का बतिया, तीसरे चौथे एक लड़की मंदिरे माला लटका के लिया के पहुंचत घरे। अरे मोरे बाप। अरे अपने महतारी बाप के एकदम जीवन खराब कई दिहे बा। अगर अपने लड़की के तू बियाह कई दिहे ना, फंस जाबा। ओसे सुंदर हमार लड़किया बा, तवन हम जल्दी से बियाह ही नाहीं करत हई। हम सोचत हई अपने पैर पे खड़ा होए तब करब। तू नया नया लड़किया है, अबे तोहरे पापा उपा नाहीं रहन का देखे भी ने? अरे हम ना जानत रहे ऐसन फंसावत हन। हम जानिए बियाह उआह न करब, तोहार बात मानत हई। हम जानिए हमें शक रहा कुछ, लेकिन जान ना पाए रहे। अरे अउ दुआरे दुआरे मांग मांग सुरती, गांजा, भांग कुल खात पियत भैया। हे देखा, परोसे के बात है, केहू सुनत न होय। हम तोहरे लड़किया के जिंदगी के बारे में सोचत है, नाही त ना हम नहीं केहू देखात नाहीं भैया, हम भागी भागी आए, हम कहे जाई बताई दे, कन्या के बात हौ, और बियाह हुआ केहू के लड़की दुखी रही है त नाहीं ठीक बनत है। और सुना भैया, ओकरे गोड़वा में बुखार उतर गया बचपन के, उ तो लंगड़ात है। एको दाईं डोलाया ना, अगर कहे होता डांस करे के ना, तब ना पता पाउता। अगर कहे होता बेटवा तनी के हमरे आगे डोला ना, राष्ट्रगान में जैसे खड़ा होता ना, वैसे एक्टिंग कई के डोलत है। सारी बेमरिया वही लड़कियों में बा का? अरे भैया, जब तू हमार बात नाहीं मानत है, लड़की के बात रहे, हम बताए दे, जा करे, और हमें कौनो दिक्कत नाहीं बे। ना, नाहीं, दुनिया अपने पड़ोसी के होत जाना, लेकिन हम लड़की के नाते कहे चली बताए दे। इतनी बीमारी बा तब पूछत रहे तोहसे। अरे, अब जनम के रोगहा है, ओकरे महतारी ये सिकनी बा, ओकर सिया, जिया खिया के सियान कई देहेस। चला जना, तू बताए दू, हमार आँख खुलिए, अब हम चलत है ना। चला भैया, देखी केहू देखात नाहीं बे। अरे अब हम सझवै के फोन लगा के मने कह दिए। नाहीं केहू देखात नाहीं तो हूँ अपन पतली गली पकड़ पार होइ जा, हमहू चली। चल थे, हम फोन लगा के मने कह दे। अरे देखा लड़की के फोटो वोटो जिन भेज दिए, नाहीं तोहरे दुअरवा होत भेनौका पहुँचे उ। नहीं, नहीं, नहीं। देखाए तो नाहीं है? नहीं। हाँ, लड़की निक देख लेत ना, जैसे भांग खाए ले यस घुमाए रहत है। चल, अच्छा, ठीक बा। जाए भैया, परोसे के बाद। धन्यवाद तोहार। हाँ। अरे भैया, तोहार धन्यवाद, तोहर लड़की के जीवन बच गया। उही बिदत कहा था बहुत तोहार आपका। हे भैया, जाए हमार भैंस तोड़ाई लिहे। ठीक हो जा। अरे बप्पा रे बप्पा, आज ये हम आँख खोलिए। एक्खे भाई त हमार जना पसंद होई गे, बड़ी खुशी के बात बा। अब लड़की देखे के सरवा प्लान बनाई। कैसन फोन आवत भो? अरे, वो नहीं त हैं जे देख के गए न। हेलो, हेलो। हाँ भैया। हाँ, हेलो। हाँ भैया, बोलें। भाई साहब, तू तब बहुत बड़ी बड़ी फेंकत रहा। हमका तोहरे हियाँ बियाह ना करे के है अपने बहिनी के। अरे भैया, ई कुल का कहत है? कुछ समझ में ना आवत है। ना, ना, तहार सिर्फ कोठिन बहुत बड़ी बा देखे में। भैया, ये तो का हैंडसम बा लड़का, स्मार्ट बा भैया, एकदम कौनो एंगल से कटत ना भाई, कुल का कहत है? हम ई कहत है तोहार हैंडसम लड़किया ओढ़ब की दसाउब हम लइके। हमका बियाह ना करे के है बस। अरे भैया, ई कुल का कहत है भाई? कहाँ से कुल ई उल्टा पुल्टा दिमाग में सोच लिए है? देखा भाई, हम तोसे ढेर ना बतियाई पाउब, हमरे पास टाइम नाहीं ने। हमका बस बियाह ना करे के है, बस इतना जान ले बस। ठीक बा? भाई, ओकर कुछ कारण बा कि ना बा? देखा भाई, कारण हम ना बताई पाउब तोहका, जे हमका बताए बा उ रोके बा। हम बताई देब तो जान ला पोल खुल जाए। चला ठीक है भाई। हाँ, रखत हई। हमें समझ में ना आवत बा, ई कौने क चाल होइ सकत भगवान। पड़ोसी त हमार कुल ठीके ठाक हैं। का भा बेटवा, का भा? पूछ जिन माई, अब जवन ना होए के रहा ना, उ होई गया। का बतिया हौ, हम ना समझत हई। जवन देखे आए रहन ना, हाँ, हाँ। फोन कइके मना कइ देहन। कहत हन हम बियाह ना करब। काहे का? कौनो कुछ कहि देहेस या उनकरे सबके दिमाग में का आइ गए, तुरंत नहिक्यारत हन कि भैया हमें बियाह ना करे के बा, तोहरे सबके तो ढोल के अंदर पोल रहा। यही तो इतना पसंद कइ गएन है, इतना बखानत रहेन। उहै कुल तो माई हमरो ना समझ में आवत बा। कहो मलकिन, तू त मेहरारू हो, कुछ अनक भनक तोहे लाग कि कौने के चाल होइ सकत है? के के चाल होइ सकत? जेकर शादी बियाह ना होता, जेकर लड़के के वही चाल होइ सकत है। का रे माई, कुछ सही कहत का? अरे और का, केहू केहू क हौ का? लेकिन माई, केहू के हम ऐसे सीधा बोल त ना सकित न। बेटवा, शांत रहा तू, जेकर ऊपर वाला न बिगड़ही न, ओकर मनई बिगड़ कुछ न कइ पइहीं। सही कहत हो मलकिन माई। और का, सही कहते हैं। तब चला फिर, जवन होए अब देखा जाए। चला। जा, जा। चला, जा। एक न होए, का जनी कई ठे अही, तू का एकर टेंशन लेत है? जाए द माई, लेकिन मूड हमार खराब बा, जो अंदर जो। चला हो। दुहाई भगवान की, जना चेहरा पे उदासी आए तब, अब हमार भगवान सुन लेहेन। अब बियाह बिगड़ गया, अब अपने बेटवा के बियाह कइ लेब न, तब सही रहे। बड़ा उड़त रहीन, बेटवा के बियाह करत रहीन, जना बिगड़ा तब कब से यही सपना के हमार इंतजार ए माई, रहा। का बरबरात है? अरे हे ननका, एहरी आ। सुनाओ। बियाहवा बिगड़ गया। सही? हाँ। भगवान सुन लेहन का तोर? तब का? तो तोर नदी गाड़ू पेट में खाली खाई टहरबा, दिमाग तो हमें लगावे के पड़ा है। कैसे कैसे बिगड़ा हम जानते मार आत्मा। सही, हम कुल ई का जानी माई, हम तो खाली खेले खाए में मस्त रही था अपन। और रड़ुए रह जाबा तू, जवन चाल सहूर तोहार बा। ए माई, खेला भूख लगा बा रे, भूख लगा बा। लगा बा। हाँ, चल, चल निकाल जल्दी से। निकाल। हाँ, जल्दी जाओ। खाना ना आए बजे, पहले काम धंधा कर, तब खाए बाद। खियाओ पहले, हमरे पेटे में चूहा कूदत बा। ये कढ़ाई खाए नहीं टहरी है। चल अच्छा। The next day. हे माई। का बेटवा? चला पहले काशी दर्शन करा और पछता जिन, जवन होनी हो ना वो होए। तोरे का इतना टेंशन लेता है? एक शादी बिगड़ी, दूसर होए ना। उ तो होबई करे बेटवा, का हमार बेटवा लंगड़ लूज बा, का न होए? अरे जवनई भी बा, अपन अपन होत हैं, ठीक हो? चला दर्शन करा, भगवान का अच्छे तरीके से मनावा और जवन होए क होए, होए। होए। लेकिन हे भाई, भोलेनाथ। हमरे ई ना समझ में आवत है, हमने यार कौनो कमी ना बा, आखिर ई कुल होत कहाँ से बा? होत कहाँ से बा? पता न केहू जर खनत बा, भगवान के कुछ उ बा। बिगाड़ी बा, ग्रह कौनो चलत है। पता ना। मलकिन, तोहे कुछ समझ में आवत है? समझ में का आवत है, सब पटीदारन के काम आए, सब और का समझ में आए। ई कुल जिन सोचा कर, फालतू बकवास जिन हमसे करा कर, पटीदारे पटीदारे जिन जावा कर। जाए दे। हाँ, जे जैसन करे ना, ढाका, दूसरे जिन जा, चला, निकला। जैसन जे करे ओकरे आगे आए। चला जल्दी चला, हाँ। वहीं बसो पकड़े के हमने के। चला। चला, दर्शन कई के जल्दी से लौटा शाम तक। ये सब तो चला गए, अब तो पूजा नहीं कइ लेब हम। हे सूर्य भगवान, हे सूर्य भगवान, सोवत हो तो जाग जा, बैठे हो तो उठ जा, हमार पूजा स्वीकार करा, हमार जल ला। हे सूर्य भगवान, इन्हां जैसे सज बज के जात हन, वैसे लौट के न आवे नाथ। हे सूर्य भगवान, इन्ना खीसा कूरा जौने हम पाई जाई, हमार बेटवा अकेल बा, लेकिन भगवान न और खीसा कूरा होई जाए। दुहाई भगवान की, ए माई, ने ई का सब नदी गाड़े पूजा में भेंग डार दे, बस। हे सूर्य भगवान, इहाँ चाहे टेम्पू हो, चाहे बस हो, चाहे ट्रेन हो, चाहे जौने साधन जात होइने, गिरे पलट जाए, मर जाए, जौने हमरे बेटवा के सेहरा खूब शान से बनाए। हे सूर्य भगवान, हमार मन्नत तू स्वीकार करा, तोहई हम घिया के पूड़ी चढ़ाए सूर्य भगवान। ई जौन बुढ़िया बा ना, ओकर गोड़वा टूट जाए, बोल न पावा, जबनिया बच जाए, अगर ना मरे, वैसे तो मर जाए भगवान। ए माइया। का रे, आफत के पूजा करे में, बक। ई का करत है? पूजा पाठ करत है और का करत है? पूजा पाठ करत है। दोहाई भगवान की, दोहाई सूर्य न तोहई करियवा तिल एक्कौ सनीचर न छूटे। का? सिनवा काहे दर्द करत? दिन में सीधे सीधे टहरबा त सिनवा न दर्द करे? अरे माई रे। जा और घूमिया, बैट बल्ला खेलिया बा। ई तो बहुत तेज दर्द करत बा। दोहाई भगवान की, दोहाई भगवान की। बहुत तेज दर्द बा। अरे, ई का होइ गया? अरे, हमरे बेटउवा का होइ गया? अरे माई रे। उठा, उठा, उठा। बहुत तेज दर्द करत बा। हाँ? हाँ। अब का करे? अरे, हमरे लाल का का होइ गया? हे भैया, हे! अरे, उठ रे, उठ रे! अरे, हे! अरे, अब का करी, का होइ गया? अरे, डॉक्टर, अरे, अखिए ना खुलत। हे, दतवा तो बैठ गया। अरे, नसियो से चलत बा। अरे, तनी डॉक्टर फोन लियाई लगाई ते, हमरे बेटा का होई गे? अरे राम, ई का होई गे? हम तो भगवान के पूजा पाठ करत रहे निके बिनिया, ई का होई गे हमरे बेटउवा के? हेलो, अरे डॉक्टर साहब। हाँ, बोला। अरे तनी जल्दी आवा त, हम उचवा पर से बोलत हई, रामजियावन घरा से। अरे हाँ, हम चिन्हत हई। अरे डॉक्टर साहब, आवा, हमार बेटवा एकाएक बेहोश होइ गया। 2 मिनट लागे, आवत हई। आवा डॉक्टर साहब, बहुत जल्दी आवा, रुपये पैसा के जिन डराया, हम खेत बारी बेच के लगाइब। आवा, आवा, आवा। हे भैया, उठ रे, उठ रे, हे भैया, उठ रे। अरे हमरे भैया का होइ गया? हे भैया, उठ रे। A few moments later. हे लाल हे, हे लाल हे, हे बेटवा। अरे राम, फिर डॉक्टर फोनवा लगाई तो लागत डॉक्टर दूसर मरीज देखे लागेन। अरे कहाँ फोन लगाओ तो ये आइए। अरे डॉक्टर साहब, तनी जल्दी करा डॉक्टर साहब, देखा हमरे बचवा का होई गई बा। अबे खेलत खात चंगा रहेन, का होई इनके? अरे डॉक्टर साहब, ई तोहई बताई सकत है। अरे डॉक्टर साहब, अखियो खीर पियर भई जात बा। अरे एकदम अखियो खीर बैठी जात, रुका चेक करी। तनी देखत है। अरे डॉक्टर साहब, पैसा वैसा जिन डरा, गरीब दुखिए जान के हम अपन गहना गुरिया खेत बारी कुल बेच देब। हमार बेटवा जितने के रहे उतने ज्यादा रुपये लगाई देब। एकर धड़कनवा उड़कनवा खतम होत जात धीरे। का कहा डॉक्टर? धड़कनवा उड़कनवा खतम होत जात। अरे माई, ई का होई गया रे डॉक्टर, ई का होई गया? धड़कन? हे जौन ससिया चलत है। हाँ। अरे अब का करी? इतना लंबा केस त हम पूरे अपने एमबीबीएस लाइफ में ना देखे रहे। ई कौन मरीज हमरे समझी में ना आवता, हमरे बस का ना बा भैया ई। ना डॉक्टर साहब, तोहरे पास ना बे? ना, बिल्कुल ना। हम लमहर ले जाए? हाँ, कौनो भगवान जाने कहाँ ले जा, अब सब। अरे डॉक्टर साहब, तोहार गोड़ धरी, हमरे भैया के ठीक करा, कौनो इलाज बतावा, ना ठीक कई पावा, कुछ सपोर्ट करा, हम लेके चली अस्पताल, अस्पताल में। देखा, एकरे विषय में हम कुछ ना जानी, अगर अटपटा दवाई ववाई या इंजेक्शन दे देब ना, इनसे इनकर मौत भी हो सकता है। अरे नहीं डॉक्टर साहब, ऐसे जिन कहा। अरे डॉक्टर साहब, आप भगवान के रूप हन, ठीक करा हमरे बचई के। देखा, एमा हम कुछ ना कह सकित, हम चलत हई। नहीं डॉक्टर साहब, तोहार हाथ जोड़त है। ए डॉक्टर साहब, अब हम का करी राम? ए भैया, ए, ए। कहे माई बिफे के जिन चल, बिफे के जिन चल, लेकिन कहाँ हमार कहा मानत ही। तोहई त खन बहाए रहा, चल माई दर्शन करिए, चल माई दर्शन करिए। मिली गाड़ी ओड़ी, लौट के आई गयो न? का करी, चला दूसरे दिन चलब ना। चला। ए भैया उठा, ए भैया, ए भैया उठा, हमरे भैया का होई, हमरे बचई का होई? अरे ए भैया उठ रे, उठ ए भैया। अरे माई अब का करी? ए भैया कैसे भगवान तनके हमरे भैया के होश हवास देता त हम ले जाई दवाई दर्पने के। अरे हे चाची। का बचई? का भा रे? अरे देखा पता न का होई, मैच खेल के आए, पूजा करत रहे तब तक गिर गए। का रे छोटकी, कब से ऐसन भा रे? अरे दीदी, हमरे भैया की कुल जिन पूछा, ले चला। चल, चला, चला, सोचत हई, ले चल। चल बहिनी, चला, चला, पकड़ा, पकड़ा। चला बेटवा, साफे जिंदगी बची गई। का रे माई रे। का बेटवा? लेकिन हम ना समझे रहे इतनी भयंकर बीमारी होई जाए। का करबा? केहू के जोरत रहे ना। हाँ, हरदम दरुए सरबुओ में तेन जिए। हाँ। हाँ, बतावा, इतना मने कही जाए कि दारू जिन पी रे कर माई। अलफ के रहे ना अकेले ना, हाँ। मनमानी होई गया। मनमानी होई गया, रुपये पैसा कमी त रही ना। हाँ। धइ के पियन बराबर। हे बहिनी, फोन ओन किहू एक्कौ दाई? करे रहे ना, आराम है भैया का। आराम बा? हाँ, आराम है, लेकिन रोवा ना, कहत रहे हम आउब लियाए चला, ना लियाए गन, हमार जियरा बंदे बंदे। आइ गइन। आइ गइन। हाँ, आइ गइन। अरे हे भैया हे, का बताएन, का बताएन दीदी? अरे शांत रहबू, तू तो ज्यादा ही देखत है, हकलात हऊ। अरे भैया, हमार मौत होइ गई होत, बल्कि निक रहा, हमार बेटवा न बेराम बा। का बताएन दीदी? आराम बा, आराम बा। जवन होए के रहा, उहे भा बा। अरे का भरा? मनमानी केहे रहू, दारू शराब पियत रहन, किडनी एक फेल होइ गए। एक ना माई, दोनों किडनी फेल। हे दीदी, हमरे भैया के बचाए रुपये पैसा लगाई के। तू एकदम जिन घबरा, तनिको छोटका। तोरे ही हाथे मार भैया आयन बचाइल दीदी। हम जहाँ तक होइ सके जेतना लागे कुल लगाई भैया के, हम जहाँ तक ए दुलहिन, तू हऊ दुलहिन, हमरे भैया के बचाइ ले। अम्मा कहत है ना, सब करी हैं। हे माई। तनिको जिन घबरा, हम जेतना पैसा लागे उतना लगाई, डॉक्टर के इनके बराबर लगाई दे। हे माई, हाँ? पैसा जिन लगाओ, हम आपन किडनिया खे दे देत हई। चल चेकिंग करावत हई, दे दे। भैया, दे दे, हमार भैया बच जइन, तोहरे सब संगे साथे खेलिए खाइए। दे दे भैया। चला, एक हम लगवा देत हई, एक माई पैसो बैंक में से निकाल दे, ठीक हो? हाँ, हाँ, चला, चल, अब घबरा जिन ना, भैया का आराम बा, चला घबरा जिन, अब चलत हई हम व्यवस्था करत हई, इनकर दवाई करब, तू रचिकउ जिन घबरा। ए दीदी, समय समझाइबे जिन करा, सही सही कहत है। चुप रहो, चुप रहो छोटकी, हम तोर लड़किया है, हमार लड़किया ना है, हमरे ना माया बा। ए दुलहिन, समझावा जिन, बचावा। हाँ, बचाउबे। देवर हमार नहीं, छोट जैसे हमार देवर, ऐसे ना हो, देवर है, देवर है। ए भाई के तो अरे, हमहू भाई समझत है, इतना जिन पगलो। और का, परेशान ना हो। ए दीदी, एक ही बात कही। कहा। का कहा था? अबे बात काहे समनो? तू सब हमरे साथे इतना नीक सोचा था, हमने, हम वही बियाहवा बिगाड़े रहे। जाए दे, आज का आई परी बाटे। हमार गलती माफ कियो। हे दीदी, तू सब जात रहा काशी ने, हम भगवान से, तोर भगवान से मनावत रहे, बस ये पलट जाए। जाए दे, जाए दे, इतना गलत जिन केहू के बारे में सोचा करा। गलत सोचू, पता नहीं भगवान का रिसियाई गए, तोरे भैया के ऊपर आई गई बवाल। तब दीदी, हमरे बुद्धिया में गोबर घोरा बा, हम निक ना सोचत रहे, तब आज हो गया। अब चला, केहू के बारे ठीक हो, में अब इलाज उलाज होइ जाए, आपन विचार बदल दे। अब ऐसन गलती न करब। केहू के बारे में गलत न सोचे के चाहे। ए माई। हाँ। अब हम जात हई पैसा निकाले, ठीक? जा निकारा बेटवा, चला, तोहार भाई हैं। ठीक हो। इन्हें आपन समझ के एकदम इतने अच्छे से आपन हैं ना। मलकिन हो, जा दाल रोटी पतीले बना के लिए एकदम फोकलहिया एकदम। हाँ दुलहिन जा, हमरे हिम्मत ना माई रे। जा। हाँ। इन्हें रहाई दे, तहूँ चल अपन काम कर। चला, चला, चला। जिन रो, जिन रो, जिन रो। अब गलती न करब, अब नहीं। कबहूँ गलती न करब। केहू के बारे में गलत न सोचे के चाहे। नहीं दीदी, अब गलती न करब। हाँ। बहुत बहुत गलती होई, हमें माफ करा, अब गलती ऐसन न करब। कुल माफ बा, जाए दे। जौन तोरे दिमाग रहा तवन केहू। हे, बहुत देर कइ दियत हन, पैसवा निकारे, आज कवन दिने है दीदी? अरे बहिनी, चुप मारा, चुप मारा। आई गयन, देखा। चल, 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 पैसे निकाल के आई गए, व्यवस्था होए के कुल, चल। हे भाई, ये कितना पैसो निकारा? अरे, 2 लाख निकारे है, जवन घटे बढ़े एटीएम ले आई, चला। ज्यादा कम हम पड़े ने, बताए अपने नैहर से मंगाए लेबे। अरे, तोहार नैहर ऐसन लायक रहा, तब जिन अब कहवावा, चला। हे भैया, हम सोचत हई कुछ होई ने, और कौनो बात ना है। नहीं छोटकी, कुछ ना होए। अब तू उल्टा पुल्टा जिन कहवावा, हमरे चला उठा। हे दुलहिन, तनिका बिस्तरा उस्तरा दे दू, अस्पतालवा में काम लागे। अरे मंगरुआ कहाँ के बतइबे? हे दुलहिन, आई बतावा देखा। हाँ, लेटा है घरा में। लेटा है, चला लिया हमार तो पकड़ लागत के। बीपी बढ़ाई जात बा। नहीं, नहीं, कुछ ना होए, हम लिया के आवत है। जाता है लेके ना आएगा है तो अब। दुलहिन, हमने बहुत बड़ी गलती किहे है। अनफल चिचाई दे, देखा तो तोहरे दीवारे के ऊपर आई गे। दुलहिन, अबे तोहार सब उमर बहुत बड़ी बा, गलती जिन सोचू। ए चाची, तै ही रहबी, तहूँ चलबे? नहीं, तू जा, हम ही रहबे। हमरे हिम्मत, नहीं, हम का जाए, इनके लगा रही ना। हमरे हिम्मत ही नहीं आइबे। हाँ, ठीक है। तनी कहत रहे दारू जिन पीऊ, दारू जिन पीऊ। दुलहिन हमरे बक्सा में पैसा निकाल निकाल चोरी चोरी गेहूं चाउर बेच बेच दारू पियत रहा। अब जाए द, का करबू? बीड़िया चोराइ के पियत रहा। आ जाए बड़काऊ बाबू बीड़ी चोराइ के पी लेत रहा और रहन लेके आवत रहन। ये कुल बात बा। मना करत रहे, माने ने। हर चीज ये चोरावे। 10, 20, 100, 50 जाए अपने मामा मगिए पावे, वो चोराइ के पीने आवे। देखा कब लेके आवत हन, अठवारन में तैबे करिए। ना, चुप रहा, सही हो जइहें, अब लेके आ जइहें। ए दुलहिन, तनिके दलिया अपने घर गरमे बनाउ, त हमहू के कलछुल दे दू। अच्छा, ठीक है, ठीक। हाँ, हमार 2 दिन खावात नाई बे। तो जाई घर से बना के लाई? हाँ, दुइ कलछुल दे दू, गरमे पी लेबे। ए दुलहिन, नहीं सुने। तनी दुलहिन ने जौन है एक रोटी साग दे दू, पर नहीं मन कहा देबे। दुलहिन, जल्दी ये रची बनाऊ। ठीक है, बना के दिन बुढ़ाने दुलहिन हम खटिया चली जाई थे। ठीक है, ठीक है, हम बना के लेके आवत ही, परेशान ना हो। हाँ दुलहिन, पेटवा आधा हमें मानत नाई बे। देखा दुलहिन, ये बना के लेके आए, दुई रोटी खाई सोई। अस्पताल में जाबे ही अठवारन जागब, बाटिन जेठान रानी देखिहैं। दोहाई गऊ माता, तोहार बड़ी सेवा करत हई, हमरे लाल के ठिकवाई दे, कुशल कुशल आइ जाए गऊ माता। इतना तोहार सेवा करी थे, संझा सबेरे कोयर पानी। हे गऊ माता, हमरे लाल के ठिकवाई दे। चला, अब ठिकाई गया, आराम बा न पूरा? हाँ, हाँ भैया, हाँ। चला, आई गया घरे, देखत है तोरे माई के वा। तोहार सबे कृपा है भैया, कृपा बा। यहाँ आवा। आ गया? यहाँ आवा। हे भैया, तोहे आराम होइ गया? हाँ, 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 माई। चला, चला बैठे। चला बैठे। अब फिर दवाई ववाई बुलाए हैं? ये दवाई सुई जितना बा कुल लेके आए हैं, ठीक हो? हाँ, और पैसा फैसा के बात जिन सोचू कि हमें पैसा दे के भाई कुल करे के बा। अच्छा, तोहरे साथे गलत काम ना करब हम। बहुत बड़ी हमसे गलती होइ गई। भैया, बहुत बड़ी कृपा करे भाई, जान बचाए ले अरे, हमार। गोड़वा पकड़ के झोल दे बचाई। हाँ भैया। जा दे, उनकर तबीयत खराब बा। हाँ भैया। का भा, तै का गड़बड़ करत रहे? बहुत बड़ी गलती अरे, गड़बड़ यही करत रहे ना कि हमहू ई सब करत रहे, माई मिला रही, जौन सदिया उदिया रहा ना, सब कुछ मिटावा जात रहा। चला, वो कुल बात ना हो, अंदर तोहन सबके द्वेष पाप रहा, अब खतम होइगे ना। भैया, कान पकड़त है, गलती ऐसन ना होए अब आज के बाद। अरे, काव गलती करे, भाई रहे, कोई गलती होइ जात है। भैया, अब हम आपके कर्जा कैसे उरिन कइ पाउब? हम आपके यहाँ हरवाही करब चले। अरे, आप जान बचाए ले हमार। इतना एक भाई के लिए हम कुछ ना करे है। जान बचाए ले हमार। बड़ा भाई है ने। हाँ भाई थया, जान ला कि आपके प्रति इतना ज्यादा ईर्ष्या भरा रहा हमरे सबके प्रति, का बताई हमरे अंदर। अब खतम होइ गई ईर्ष्या? हाँ, ईर्ष्या खतम होइ गई। ले अपन दवाई पकड़ और हे, टाइम टाइम पे खियाओ। टाइम टाइम से इनकर खाना, पानी, दवा, दारू, कुल हिसाब काजे। ठीक बा दीदी, ठीक बा। और दाल नून अगर जवन घटे बढ़े तो हमरी यहाँ से ले लेवा करा। ठीक बा, ठीक बा। भैया, हमका आप लोगन छोड़ के जाए के इच्छा नाहीं कहत बा। अरे माई के। अरे, ऐसे जिन पगलो, अब तो हमने बगलिए ही रहा, हमने जब होए तब आए, मिले जुले। कौनो दिक्कत होए बेटवा ना, हम बाटी। लाल, तू एकदम चिंता जिन करा। का हो, तोहरे अंदर भावना जौन रहा खतम होई कि ना भाई कुल? कई जाई कही, कब्बे से कहत है ना। ए माई, गरमा ना इतना। भगवान गरमात नाई भाई, अपने कर्म ये सब भगवान हैं, जान ला अपने लिए। मने मन सोचत है बचाई। भगवान हैं ये सबे। हाँ, भगवान हैं। बढ़िया बा, कोई दिन हमने बस ना मिली, हाँ। नाहीं दिक्कत होइ जात। हाँ, दिक्कत होइ जात। जैसे हमरे साथे भवा, वैसे आपो लोग साथे हो जात। भगवान करे हमने बस ना मिली। हाँ, बस। हमने लौट गए और तुरंत ले गए तो हॉस्पिटल। हाँ भैया, हाँ। ठीक हो? दुनिया में इससे पाप न करे के चाहे, जे करत है वही बिलात है। ठीक हो? भैया, ऊपर गिर गए ना। हाँ। समझ में आई गए। समझ में आई गए ना? पड़ोसी से जलन न रखे के चाहे। वो अगर आगे बढ़त त अपने बदौलत बढ़त बा, हमरे जलन करे का मिली? बिल्कुल भैया। समझू कि ना समझू? समझत है। जवन नसीब तकदीर में रहे, उहई होए। केहू के ईर्ष्या और पाप न करे के चाहे। ई पढ़त लिखत ना रहा, और ऊ तैयार रहा, ओकरे अंदर पढ़ाई लिखाई रहा, ओके सब पूछत रहा, ओकर बियाह हो जात रहा एमन, लेकिन तोहन सबके ऐसे ना करे के चाहत रहा। हाँ भैया, गलती हो गई। बियाह तोहई सब बिगाड़ा। गलती होइ गई भैया, गलती होइ गई। ठीक हो? हाँ भैया। चल, तोर बियाह हम करब। हाँ भैया, हाँ। लेकिन जवन दारू, गांजा, चिलम उलम चढ़ावत है ना, ओके छोड़ दे। हाँ भैया, अब कुछ न करब। कुछ न करब अब। मंगरू के माई हो, देखा, एमा दवाई बा, केला ओला बा, लेके जाके न खियावा पियावा, और जवन घटे बढ़े हमसे बताओ। उठा चला। हाँ। हे भाई, ये तू सब ठिकवा दिहे, बहुत किहे। अब धीरे धीरे तोहार कैसे कर्जा अरे, कर्जा के बारे में तू सोचा जिन, उठा। दुखे में लगाए दे, उ कर्जा हमार ना उठावा जिन, हम उठ हमार लड़का ना रहा। लागत हो। हमरो लड़का हो, हम कर्जा तोहसे थोड़ा लेबै। हे दीदी, काहे ना आगे पीछे समझे, भगवान हमें वही लायक करी। अरे चला, जब वो दिन आए तब समझा जाए।